भौजी कइहाँ नैहरे गए। हमार अम्मा नाई कहत ही कि लाव अपने पतोहिया कइहाँ बलुआई ली। यही काम करत करत हमार जीव जात है और घर दुआर नाई नीक लागत है। भौजी आ जातिन तो कतना अच्छा रहत, मिलजुल के नंद भौजाई रहा जात, अकेले रहित है हम। अरे, ई तो हमरे बड़के भैया का फोन आवत बा। ला उठाई, देखी काव कहत है हमार बड़के भैया। हेलो, हाँ भैया, नमस्ते। नमस्ते हमार छोटकी बहिनिया, और बताओ का हाल चाल बाय? कुल ठीक ठाक बाय भैया, तू तो परदेस गयो, अबहीं भुलाई गयो। आज 3 साल होइगा तुहें परदेस गए, घरे आवे आवे विचार नाई है, कब अइबो अइबो? अरे बहिनी, वही खरती हम फोनवई करन बाय, आइत है अब हम। अम्मा कहाँ ही? दियो अम्मो से बतुआई लेई। अरे भैया, सही कहत बाटो, आवत हो, टिकट उकट निकलवायो? हाँ रे बिट्टी, हम आइत बाटे। अरे बिट्टी, केसे बतुआत हो? लियो, अम्मा के नाव लिहो, अम्मा हाजिर होई गईन। ले रे अम्मा, बतुआई ले, बड़के भैया हुए। अरे हमार बड़कनू फोन करे हैं, लाओ हैंड फ्री कर, बोली जने जाए हो जिया। हले अम्मा, बोल, हैंड फ्री करे हन। बोलो भैया, अम्मा बोलत ही। हेलो, हेलो, हाँ भैया, का हाल चाल बाय? अम्मा, गोड़ धरित है। खुश रहो हमार बच्चा, भगवान तोहार हर मनोकामना पूर करे। हे अम्मा, तुहाँ एक ठू हम्मे खुशखबरी दिए के है। उ का है ना कि हम आइत बाटे, और तोहार बड़की पतोह भी लाइत बाटे साथ मा। का कहत हो बच्चा? तू बिहावा कई लिहो, तू पतोह के लेके आवत बाटे? दादा रे दादा, यह से बड़ी खुशखबरी का देबो? अरे हम बहुते खुश हैं बच्चा, आओ, तोहार इंतजार है हियाँ, आओ। हम जानत रहेन अम्मा कि तू ई बात सुन के खुश होइ जाबो, जरूरे खुश होबो। ठीक है, हम बिहाने पे ट्रेने बैठ लेबे, आइत है। ठीक है भैया, फोन रखो, आपन ख्याल रखो। का कहत रहे रे अम्मा, बड़के भैया? तोहार बड़के भैया कहत रहे कि बियाह उआह कई लिहन है, तो तोहरे बड़की भौजी कइहाँ लेके आवत बाटे। तो एक काम करी, जाए छोटकनवा कइहाँ कह दी, जाए तोरे भौजी कइहाँ लियाए लावे। अरे भाई, बड़कनू आवत है, ओकर बड़ी जेठान आवत ही, तो घर मा कुल तैयारी सैयारी तो करे के रही, जाए लियाए लावे। हाँ रे अम्मा, यही हमहू सोचत रहेन कि भौजी कइहाँ कइहाँ बुलवइबो। ठीक है, जा भैया से पठाई दियो, जा जल्दी से ते भौजी कइहाँ लियाए लेके आवे। ठीक है बिटिया, तू खाना पानी बनाओ और हम जाए तेरे भैया से कह देत है। ठीक है अम्मा, जाओ। अरे भैया छोटकनू, अरे भैया छोटकनू, तू हियाँ खेतवा में का करत हो? अरे हम तुहे कहाँ कहाँ नाई हियरेन। का हो अम्मा, एक ठो बहेल्ला आइगा रहा, तो वह बाबूजी कहिन कि जाओ भगाया हो, तो वह चला आए रहन खेतवा में भगावे। का भवा, बतइबो तो? अरे तोहार बाबूजी अपना ना आए पाइन ना भगावे, तुहे पठा दीन ना, कपड़ा उपड़ा मैलाई जाए। जात रहे ऑफिस कइहाँ? ना अम्मा, आज ऑफिस नाई जाइत है, आज छुट्टी लेने, थोड़े काम रहा। अरे काम वाम बादिन करो, तोहार बड़के भैया आवत हैं, अब आपन शादी ब्याह कई लिहिन ही, मेहरारू लेके आवत हैं तोहार बड़की भौजी। तो एक काम करते, तू जाते आज छोटकनो कइहाँ लियाए लौते। हाँ, वैसे भी 15 दिन होई गवा, अब उनके जेठान आवत ही, तब चली आवे अपन घरे, तैयारी सैयारी तो करे थे। वैसे 15 दिन कहूँ कम होइगा, बहुत रहिन 15 दिन। का कहत हिस अम्मा, भैया बियाह कइ लिहिन? अरे हाँ, तेमन है दासे वाली का बात है, वैसे भी तुमसे बड़ा है, अतना दिन होइगा नाई शादी ब्याह कइन, अपन उन्हें कोनो बढ़िया लड़की मिल गई होई, कइ लिहिन, का करे थे वहाँ। ठीक है अम्मा, जाइत है अब्बे, लियाए लेके आइत है। जाई बहिनी, देखी बुढ़ऊ कहाँ है, बुढ़ऊ से बताई देई और पठाई देई, जाए मिठाई उठाई ले आवे, सब्जी उब्जी खरीद लावे। हाँ, तैयारी तो करे थे हम्मे। अरे बुढ़ऊ, कुछ सुन पायो है? का है, बड़कनू बेटवा हमार आवत है और मेहरारू लेके आपन आवत है, बियाह शादी कई लिहिन ही। का कहत हिउ? बियाह शादी कइ लिहिन ही? का बुढ़ऊ, मुँह बाया हो? अरे मुँह बंद कइ लियो। का बूढ़ा, तुहई नाई लागत है कि बेटवा हमरे सबके साथे गलत करिसी? बिना बताए बियाह शादी कइ लिहिस, और तू तो मार फूल फुलौरी भई हू। अरे बुढ़ऊ, तुहू बहुत बुढ़ौती मइहाँ सोचा करत हो। अब कइ लिहिस तो कइ लिहिस, जैसन परिस्थिति रहा वैसे कइ लिहिस। अब होइगा तो बदल तो सका नाई सका जात है। चलो, जौन होइगा तौन होइगा, कम से कम अब जौन होई तौन तो सब मिलजुल के करा जाए। जाओ, बजारे से मर मीठा साग सब्जी सब ले आओ, हम्मे पतोहे के बहुत स्वागत करे बाय। ठीक है बूढ़ा, जाइत है। जब तू ही फूल फुलौरी भई हू तो हमरे का, जहाँ तू खुश तहाँ हम खुश। जाइत है लावे, जाइत है बजारे, कुछ घटी बढ़ी तो फोन करके बताई दिहो, लेत अइबे। जाओ बुढ़ऊ जाओ। अरे सखी, कवन कवन अपने ससुरे के बखान करी हम। अरे हमार ऐसन ससुराल वाले हैं कि अब्बे कहिब तो तोहरे भरोसा नाई होई। अतना नीक हमार सास ससुर हैं कि बिल्कुल हमरे माई बाप जैसन हैं। आ एक ठो नंदी, अरे अतना नीक ही समझ ले हमार छोट बहिन होए, छोट बहिन। अरे हमार मनसेधु तो राम भगवान जैसन है, अतना सीधा है बहिनी। अरे बहिनी, हमरे घरे तो कौनो चीज के रोक छोक नाई है, चाहे जौन चीज बनाओ, खाओ, पहिरो, ओढ़ो। हमार सास तो अतना सीधी ही कि एक जबान हमें कुछ नाई बोलेली। हे सखी, तोरे बाप महतारी के रुपया पैसा रहा भाई, अतना नीक घर देख के कई दिन दाना दहेज दे के। अब भाई हमरे कहाँ अतना रुपया पैसा है, हमार बाप महतारी जनते हो गरीब मनई है। तोहार बतिया सुन के सखी हमें बहुते नीक लागत है कि कम से कम तू अतना सुखी तो बाड़ू। आए के बैठ गई ही, 15 दिन हुअन जात है, जाए के नौवे नाई लियत ही। मार अपन बड़वड़गी गाए ही अपने ससुरार के, ई नाई कि अपन मनसेधु बोलाए ले चले जाई। हमारे ही बनावत खावत जीव जात है। अपनो बैठी रही है, चार जन का बटोरे रही है। हे बहिनी, चाय पकौड़ी बनाए हैं, चलती अपनो खाई लेतू, अपने सखियों को यहाँ खवाई लेतू। ठीक है भौजी, जाइत है। सासू अम्मा, पाँय लागी। खुश रहो भैया, खुश रहो, आओ बैठो ऐसे। हे दुलहिन, तोहार नंदोई आया है, चाय पानी ले आओ। अरे सासू अम्मा, वहकर कुल के जरूरत नाई बा। एक काम करो, अपने बिटिया के यहाँ जल्दी से तैयार कर दो, आने आयन है। अरे का कहत हो दमाद बबुआ, कहे रहा कि जइहे महीना भर रहिहैं, अबहिन तो 15 दिन आए भवा है, आने चला आयो, का बात है? अरे अम्मा, ये आने यह से आयन है कि काव है, हमार बड़ा भाई परदेस से ती बहुत दिन के बाद आवत हैं, और साथ मा मेहरारू लइके आवत हैं, तो यही से ती अम्मा हमार कहिन जाओ लियाए लाओ, भाई मेहरारू लावत हैं, तो तर तैयारी करे क है, तो यही से चला आयन आने, नहीं तो कहन तो रहबे करा कि रहिहैं एक आध महीना। अरे कौनो बात नाई भैया, जाए अपने घर परिवार रहे, घर परिवारे मा मिलजुल के, अरे चाहे आज जाए चाहे एक महीना बाद जाए, जाए तो है ये है, कौनो बात ना है, लिहा जावा और का। ठीक है भैया, चला आयो, बैठो, हम जाई बिटिया का तैयारी वैयारी करी, विदाई उदाई कर। हाँ अम्मा, जाओ जल्दी से तैयारी वैयारी कइ दो। उ का है ना कि ऐसा कोहिरा ओहिरा बहुत गिरत परत है, दिन बराबर पहुँच जाई घरे। ठीक है भैया, जाइत है। कोहिरा सोहिरा मोटर सोटर साइकिल चलाए में दिक्कत तो होते होई, जाइत है तैयार कर दी है। चलो, आई गएन। ठीक है अम्मा, चलित है, आपन ध्यान रखियो। ठीक बा बिटिया, पहुँच जाए तो फोन करके बताई दिहो, जीव लाग रही। ठीक है अम्मा, कई देबे फोनवा और का। ठीक है, तब चलित है अब। आज हमार बिटिया चली गई, सोचे नहा कि अइहैं तो एक दो महीना रहिहैं, लेकिन का करे, आई गए उनका जेठ तो अब जाए तो चाहबे करी। ठीक है अम्मा, चली गई तो का भाई, 15 दिन रही कम रहा। अरे हमार भौजी, आई गई तू, आई गई। हाँ हमार बहिनी, हम आई गयन। हे अम्मा, भौजी आई गईन। चलो भौजी, भीतर चलो, पानी वानी पियो। ले जा बहिनी, ले जा भीतर, पानी पत्ता पियाओ। चलो भौजी, चलो। हाँ, हाँ, भौजाई के सभे गाहकी है, भाई के गाहकी है, भाई के पानी देवे वाला बाय। देखत ही भौजी, देखत हो, हमरे नंद भौजाई के प्यार देख के भैया झराई गए, देखत हो। तुहूँ मिली पानी पट्टा, चिंता ना करो। अरे हम्मे कौन चिंता करे के बाय, हम जाइत है दुआरा, तू नंद भौजाई जानो आपन। आई गई भौजी, अब घर नीक लागी। अरे तू नाई रही तवन घर नीक नाई लागत रहा, तोहरे बिना घर बेकार रहा, घर एकदम से काटे दौड़त रहा। 15 दिन कैसे बीता, हमही से पूछो। हमरो जियरा नाई लागत रहा बहिनी तोहरे बिना, लेकिन अब काव करी? तू सोचो, जब तोहार हियाँ नाई नीक लागत रहा, तोहार मन नाई लागत रहा, तो हुआँ हमार मन कैसे लागी तोहरे बिना? हमहू नाई नीक लागत रहा। चलो भौजी चलो, अब मिलजुल के करा जाए। तोहार जेठ काल्ह आवत हैं, अब तोहार जेठानो आवत ही। हाँ बहिनी, रहिया मइहाँ सुने हन, कहत रहे तोहार भैया कि भैया भौजी आवत हैं। चलो ठीक है बाय, बड़े जन के घर बस गा, हम्मे तो बड़ी खुशी बाय। सबका खुशी बाय भौजी, सब खुश बाटे। एक दिन बाद। अरे दुलहिन, तू ई कौन कपड़ा पहिर के आए है दादा? जे देखा होई या का कहा होई कि हो देखो, फलाने के पतोहिया पैंट बुशर्ट पहिन के आई ही। छी, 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 ई कौन कपड़ा हुए? अरे दुलहिन, चलो, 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 घर में चलो। अउ ई कपड़ा निकालो, अउ साड़ी वाड़ी पहिरो। ई कुल हियाँ कोई नहीं पहिरत है। बच्चा, ई कुल कपड़ा पहिरे मइहाँ बहुत बेइज्जती होत है। अरे बनवरिया, कम से कम ऊ नाई जानत रही, लेकिन तोहका तो बतावे के चाही कि गांव देहात मइहाँ ई सब कपड़ा केहू नाई पहिनत है, का पहिरा जात है, का नाई पहिरा जात है। बाबूजी, हम बताए रहेन। चुप रहिए आप सब लोग, घर पे पहुंचे नहीं कि ड्रामा शुरू कर दिए। क्या बुराई है इन कपड़ों में? हम तो यही कपड़े पहनते हैं, मुझे साड़ी पहनना नहीं आता है। हम यही कपड़ा पहनेंगे, हमें यही कपड़ा अच्छा लगता है, साड़ी लुग्गा नहीं अच्छा लगता है। हम यही कपड़ा पहनकर यहाँ रहेंगे। तुम लोगों का कहना हो जो कहो, हमें तुम लोगों के कहने से कोई फर्क नहीं पड़ेगा। अरे भौजी, ई कौन बात करत बाड़ू? ऐसन कैसन बात करत हायू? कम से कम बड़े का लिहाज तो करे चाही। अरे जेठानी जी, कम से कम आपन मुँहा बंद तो रखे रहो। का सोचिहैं तोरे बारे मइहाँ, तोहार सास ससुर हुए। चुप रहो तुम अनपढ़ गंवार, तुम बनी रहो सास ससुर की चहेती। हमारा कोई सास ससुर नहीं है। ये 6 महीने की शादी है, 6 महीने पूरे हो जाएंगे, हम यहाँ से छुटकारा लेकर चले जाएंगे अपने घर। 6 महीने में इस शादी से मैं तलाक लेकर हमेशा के लिए आजाद हो जाऊंगी। वो तो कोर्ट का आर्डर था कि 6 महीने इसके साथ बिताकर तब तलाक लो, वरना मैं इस गंवार के साथ यहाँ आती? कभी नहीं। का, का, का? 6 महीना बाद तलाक? अरे दुलहिन, ई ऐसन कैसन कहत हो? ऐसन नाई होत है। चुप, घूसट बुढ़िया कहीं की, मुझे शिक्षा देंगी। बस मैं यहाँ 6 महीने के लिए आई हूँ, 6 महीने बिताकर इनसे तलाक ले लूंगी, अलग हो जाऊंगी हमेशा के लिए। हमें यहाँ जाहिल गंवारों के साथ नहीं रहना है। अच्छा, जब तुहैं जाहिल गंवार के साथ नाई रहइ के रहा, तो हमरे बेटवा से शादी फिर काहे का किहू? अरे बनवारी बेटवा, ई कुल दुलहिया काव कहत हई? हमरे समझ में कुछ नाई आवत है, आखिर में बात का है, बतइबो तो? अम्मा, अब्बे हम तोहें पूरी बात बताइत है, भीतर चलो, बहिरे बहुत तमाशा होत जात बाय। चलो दुलहिन, चलो, भीतर चलो। ए बुढ़ी औरत, मुझे दुलहिन उलहिन मत कहा कर, कितने बार बताना पड़ेगा, हम किसी की दुलहिन उलहिन नहीं हूँ। हाय रे दैया रे दैया, भौजी तो बड़ी तेज तर्रार ही। ये भौजी तो हमरे समझ से बाहर बाटी। अरे एक ठो हमार छोटकी भौजी ही, वह कत्ता नीक ही, और ये कवन मेरी दादा, इनके साथे तो निबाहबे ना करी। पहुँचा बूढ़ा, पहुँचा तोहरे करेजे पर ठंडक। अरे कतना दिन से तुहसे हम कहत रहेन कि वहका सारे कहिया बलाई ल्यो, हियाँ बियाह गवन कइ द्यो, बंधन मा बांध द्यो, लेकिन नाय, तुहैं हमार सुने के कहाँ है? गांव देहात के लड़किन से शादी कइ दिहा होतेन, गोड़े में जंजीर बांध दिहा होतेन, लेकिन नाही, तू परदेस भेजे रही कमाए, कमाए तो लइके आए ससुरवा, अइसन मेर मेहरारू ले आए कि मारिस नाक कटाए दिहिस। 6 महीना के लिए आही, अरे देखो 6 महीना में परिवार वालन के का कइ ढारे। हे जी, काहे इतना का बोलत हो हम्मे? हम्मे लागत तो यही है कि हमार बेटा बनवारी कौनो मुसीबत मा रहा, तब्बे अइसन बियाह करिस, नाहीं तो करत नाहीं। अरे, कौनो तालमेल होत तो दोनों पटरी तो बैठत, कौनो पटरी नाहीं बैठत है दोनों। अब काहे कहिया इतना बोलत बाट्यो? अरे, अब बोली ना तो करी काव? तोहार मलकई चलत रहा तोहार। अरे, तोहार मलकई देखो काव काव नाई करावे। घबराओ ना, घबराओ ना, जइहा ई मलकई हम अपने हाथे में लेबै ना, तइहा ई घर सुधरी, नाई तो देखो का का ना होई जाई घर के। हे बाबूजी, रहइ देव, अब अम्मा कहिया और कतना लड़बो बोलबो? आखिर में एहन अम्मा के कवन गलती बाय? शांत रहो, सब ठीक हो जाई धीरे धीरे। आखिर मइहाँ तोहरे ही ऊपर तो एक ठो भरोसा बाय पतोह हम्मे, और तो हम्मे केहू के ऊपर भरोसा नाई बाय। अब जवन ठीक करे के होई, जवन तू ही ठीक कइ पइबो, दूसर केहू ना कइ पाई। देखत हो दुलहिन, बुढ़ऊ हम्मे कतना बोलत बाटे। अरे अम्मा, चिंता ना करो, सब ठीक हो जाई, फिकर ना करो। कुछ दिन के बाद। जब से बनवारी हमार बियाह कइके आए हैं मेहरारू लइके, तब से हमरे घर मा सुख चैन से केहू नाई रह पावत है। रोज कलेश रहत है, रोज कलेश। संझा सुबेर रोज नेवता रहत है। अरे टोला पड़ोसक मनई देखत देखत कचाई गए। का करी भगवान, हम बहुत परेशान बाटेन। बड़का पतोहा आपन तनको रंग ढंग चाल बदलते नाही, का करबे करी हम? तनको घुलते मिलते नाही, अपने अंदर कौनो परिवर्तन लौते नाही, तो हम का करबे करी? का करी हम? कैसे सुधारी हम उन्हें? हे अम्मा, काहे तू अतना सोच सोच के आपन देहिया गारद करे लेत हियो? हाँ अम्मा, भौजी सही कहा थी, अतना ना सोचो विचारो।